का जानी कहाँ गए गदहरे, सब सार सार सब लगाए के चला गया है, सब खेत परती परा है यहाँ से हुआँ तक। भैया। गुरुजी, प्रणाम, प्रणाम गुरुजी। प्रणाम, प्रणाम। और ठीक है गुरुजी? बढ़िया। अरे, आवा जाए, आवा जाए। का भाई करता है यार? अरे गुरुजी, है खेतवा जौन है खाली रहा और बरसबो है खूब मार, तो हम सोचत हन एका जोताई फोताई दी, और नहीं तो कुछ दिमाग काम ना करता है, काव कीन जाए। ये बा हमारे तोहरा है, ये है। हाँ, हम अब और क्या है, तीसरा हमा किया है गुरुजी। चला, हमारे कल जोतावा जाए। हाँ, हाँ। हैं? हाँ, हाँ। जोता दीन जाए, फिर एमा कुछ बोवा जाए, गन्ना वन्ना। हाँ गुरुजी, गन्ना सही कहे हो। हाँ। अब बढ़िया छोला गुरुजी, मिल पे पठावा जे, ट्रैक्टर पे ट्रैक्टर पे ट्रैक्टर। फालतू परा रहत कौन मतलब बा? हाँ गुरुजी, गन्नवा जब बोए दीन जाए हम तू मिलके, और जो गन्नवा जब बाढ़ ही जाए गुरुजी, तो गदहारे चुइहैं बढ़िया। ये तो है ना? हाँ। अब बोआ खइए है। हाँ गुरुजी। चलो फिर प्लान बनाए ली कहूँ। हाँ गुरुजी, चलो, बहुत घाम है, कहूँ छाहे बैठा जाए, बतलावा जाए। यार, ये में तो डर है ना। डर है, कहूँ सांप गोजर निकल आवे, बरसात का सीजन ही है। आओ, आओ, चलो, आओ, आओ, आओ गुरुजी, आओ, आओ तो, चलो, वहाँ पे नीचे माटा साटा ना हो गुरु, आओ, बैठो, बैठो, बैठो। बैठो। आओ, आओ, आज प्लान कर लीन जाए, कैसे का हो। प्लान होए। गुरुजी, देखो, ऐसा है ना, ये हरिया अपन है, वो हरिया अपन है। हाँ, वो तो और बोरिंगिया आप कराइन दे आओ। तो गन्नवा बोए में दिक्कत ना होए। अब गुरुजी जौन गदहरवे जात है, दूसरे आने खेते में करत है ना, चुहत है, उ नीक ना लागत देखे में। और का यार, हाँ? वो बहुत खराब आपन रहे, तो गदहरे हैं यहाँ, जैसे हमार बेटवा गा खेते में, हाँ, हाँ। पट्ट से गन्ना तोड़ लीस। हाँ, हाँ। और चुह लीस। तो तोहार पट्ट से तूरे? हाँ। तो हमारा पट्ट पट्ट तूरे। काहे तोहार पट्ट पट्ट तूरे? जो हमार पट्ट से तूरे, तो तोहार पट्ट पट्ट काहे तूरे? पट्ट पट्ट तूरे। भाई, पट्ट से तूरे। तूरे तो तोहार पट्ट रे तूरे। हाँ। हमार पट्ट पट्ट तूरे। गुरुजी, ई ना होई पाए। काहे तोहार भाई पट्ट पट्ट तूरे, जो हमार पट्ट से तूरे, तो तोहार पट्ट पट्ट तूरे भाई। तूरे। जो हमार पट्ट से तूरे, तो तोहरो पट्ट से तूरे। ना, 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 पट्ट पट्ट तूरे। गुरुजी, देखो, आपस के संबंध ना खराब कीन जा। जो हमार गदहरा पट्ट से तूरे गन्ना, तो आपस में पट्ट पट्ट से तूरे। पट्ट पट्ट ना तूरे। होए ना पाए भैया फिर। नहीं, नहीं गुरुजी, ऐसे न होई। ना, ना। नहीं, जो हमार पट्ट से तूरी, तो तोहरो पट्ट पट्ट। आवा भैया, कब से बहस करता है अरे, भैया, भैया, प्रणाम। इन्हें को समझाओ। भैया, एक बात बता। बताओ आखिर तोहार दुई जने के यार। भैया, बात तो हम ऐस भया है, जो हमार गदहरा पट्ट से तूरे, तो इनका गदहरा पट्ट पट्ट काहे तूरे? यार गुरुजी, हाँ। तू थोड़ा सम्मानित, शिक्षित और बढ़िया मनई देखाता हो। वो तो है ही यार। अब इनका मान लियो गदहरवा जौन है, हाँ। वो पट तूरता है, तो तोहारी पट पट काहे तूरता? समझाओ इनको। ये काहे यार, तू तो एक मेर बतलाता हो। नहीं, पट है तोहरो गदहरवा तूर लिया नहीं ना। पट पट तूरे यार। काहे के तूरे? जो हमार पट से तूरे, तो ये नहुक पट से तूरे। काहे के इनका पट पट तूरे? अरे यार, तोहरे सबके पट पट, ये बताओ कि गन्नवा बोवा बा कितना बड़ा भा? अब अबहीं गन्नवा बोवा ना है ना भाई, हमहू बड़कऊ सलाह करता हन कि खेतवा खाली आए, वहीं बोए दीन जाए गन्नवा चली। हाँ, बल्ले हो। हाँ। आधी रात खांसी आवे, संजहिन से मुँह बावे, हाँ? घरा सबके निहार, भाग जा यहाँ से तो दोनों जने। या तो वही इनके दू जने के नहीं बना, गन्ना पहिले चुहता है। बात नहीं है। या का मदई है धरती पे, यानी कहाँ पैदा हो गई?